अरे कइला यारी गोरिया, कइला यारी गोरिया, घसियरिया के बहनवा। बड़ी कलिकान है इनहू पसगोरू आए, हम का बताई। एक तो परदेस रह रहन, मजा उड़ा रहन। का हो कमलेश भैया? भैया जय राम, जय राम, जय राम। और का हाल चाल? भैंस गोरू चराई थे, का करी? तो वैसे जूता मोजा ठाड़ बांध के चलबो? अरे तो मने जूता मोजा कोनो मजाक बात है? ना, 4 दिन तुका भाई परदेस से आए। और तू यार एकदम से गंवा को है भूल के, कौन में भैंस चरावा जाता है? अरे जूता, यार, मोजा, ऐसी बात नहीं है। जब परदेस में रहबे, हाँ, तो थोड़ा बहुत तो कुछ रंग बदले के पड़ी। अरे अब ई ना है कि लउआ में जाए के होता, जूता पहिर के जाओ तू। अरे तो हम कहते कौने कहूँ लिखा है कि जूता मोजा पहिर के भैंस गाय नहीं चरावा जा सकत है? अरे वो तो सही बात है। अरे अंगौछवा हमें दे दो, लाए हो वहाँ से। अरे अंगौछवा का तुमका तो हम, और बताओ का हाल चाल है? बस बढ़िया, अपने बताओ। ठीक है, बढ़िया है। अरे, और? किरचिया ना बिगड़ी भैया। जानत नहीं हो यार, ये सब बिल्कुल जान लो कि तो ये सब कहाँ लाए हो पैंट बसुतिया हो? 1500 के तो ये शोरूम से लाइन है, फैशन क्लब से। 1500 के शोरूम से। ना तो पता लगे फुटपाथ पर से उठाए लाए हो, ये बताओ तो 1500 का है। फुटपाथ पर की लागत है प्रिंस? ना भैया। फुटपाथ पर की लागत है? ना, ना। फुटपाथ पर की हम कब्बो नहीं पहिरन कपड़ा का, जान लियो, समझो? फुटपाथ पर की वहीं पर पहिरत है। का? फुटपाथ पर की जे पहिरते ते अपने जाने, तो हमें का पता। अरे चलो ठीक है। और बताओ, बढ़िया है? हुए यार, चाहे फुटपाथ के, चाहे जो कपड़ा तो कपड़ा, कपड़ा हुए। तन ढाके काम में आवत है। समझ गयो? अरे दोबारा ना कहो कि फुटपाथ के कपड़ा पहिर के आओ, समझ गयो कि नहीं? 1800-1800 रुपए के पैंट बुशर्ट हो तो फुटपाथ के लागत है, ऐसे है ये? यार लौकत है बुशर्ट उशर्ट पैंट। लौकत है। बस यह भाई जो चराई थे, वो आधे नहीं देखा तो तोरे लोग बाती में बजा लिए, उधर भागी जाती हैं। जाओ पकड़ लाओ, जाओ भाई से और का। पूरा परती पर आए, कहूँ न गई। क्या कहा इन्हें? हाँ। तुमका बताई थे भैया ना, हाँ, कि ये पसगोरू जान लियो कि बिल्कुल हमरे जू के बवाल होई कि हम परदेस में रह रहेन, मजा लूटत रहेन। और जब से आएन तब से हमरे घर वाले बिल्कुल यहाँ कहत हैं, कहूँ ई करो, कहूँ गोबर, कहूँ पानी, कहूँ पस गोरू, अब भैंस चराई त का करिए का? तब ऐसे सूट बूट में भैंस चरावत है। अरे मने तो कौनो किताबे में लिखा है कि सूट बूट पहिरे वाले भैंस नहीं चराए सकते। लड़कियां नंगे ही घूमत है, अपना सूट बूट पहन के भैंस चरावत। क्या लड़के नंगे घूमत? अरे। मने सूट बूट पहन के तू जाबो गोहो फेंक देबो। अरे तो मने का भवा, हम कहते कि मने 4 दिन का परदेस रहा यार कमलेश भाई, तू तो एकदम से ऊ होई गयो है एकदम। अरे भैया, हम बदले नाई है। बदले नाई है। 4 दिन परदेस का रह के आए, मार अपने आप का ऊ समझे लागे, सूट बूट पहने घूमत हैं। अरे यार, ई बताओ कि suit, first impression is last impression। अच्छा। जे हमें पहले देखा और जेका नीक लाग गया न, हाँ, तो जान लो आखिरी तक ओका हम नीके लागब। तब एक मारे अब आए ना तो परदेस से आए ना तो भाई जब कमाए चार पैसा तो पहले बढ़ब तो हइये है। अरे पहिरे ओढ़ो, लेकिन गाँव में हमें कुल नाई घूमा जाता भैया। भैंस चरावे आए तो तुका कौनो चड्ढियो बनियान पहिनावे के चाही। अरे यार, हम कहते हैं, जब करे कोई कहूँ जाए, कोई भैंस गोरू करे कहीं, हाँ? हाँ। मान लियो, वहाँ पानी में यहाँ जाए के, हाँ, के, हाँ। तो अपने कहिया कपड़ा उतार दे, ओकरे बाद जब हाँक लाए, फिर पहिर लेबो, मकाओ रखा है। अरे यार। चलो, हमार भैंसिया वहाँ निकल गई, तो बताई नहीं, तोरे लोग अपने जाल बॉल में हमें बझाए रहबो। और पैंट बुशर्ट पहिरे भैंस चराए कौनो उ नाई है, चाहे जे जौन पहिर के चराए सकत है। ठीक है भैया।